बतिया तो छुपौली, हाँ? हाँ, सारा बतिया छुपौले हम। का छुपौली बताओ? मनवा फंसा रहे हो का हमके बतौले? पहले अब लेट रोज दे रहती बतौले हमका। हाँ? पहले चुप्पे चुप्पे बतलाती बतौले। ये, तू, ले। ये कितने करिए अंडवा सारे के? मैं तो रास्ते से जा रहा था। मैं तो लड़की फंसा रहा था। गद्दारी करबे साले, लेके तोका आपे सब कुछ बात बतौनी, साले गद्दारी करबे, हाँ? गद्दारी करबे साले, लेके हम फंसौनी और तोका सब कुछ बतौनी साले, लेके गद्दारी करबे। कहूँ तो गद्दारी करबे। बात बतौले, हमरा बतौले, नहीं बतौले ना। कौन बतिया तो छुपौली, हाँ? हाँ, सारा बतिया छुपौले हम। का छुपौली बताओ? मनवा फंसा रहे हो का हमके बतौले? पहले अब लेटरो दे रहे थे बतौले हमका। हाँ? पहले चुप्पे चुप्पे बतलाते बतौले हमने के। जना साला ललकवा और गुलबका का गद्दारी गद्दारी करता हूँ, वहाँ से हटो, तोरी वहाँ से हटो, वहाँ से हटो रे, नीचे उतर साले, नीचे उतर, वहाँ से हट। करिहवा का कहा? चला ऐसी मिल लेवा तो जा भाई, चला हम अब मिल लेवा जाए उसी। साला करियंडा बुलाती है मगर जाने का नहीं। हाँ, नहीं जाने का बुलाती। साला बुलाती है, जाने का नहीं करियंडा साला। अब इधर आ, ले, ले, ले। एक दिक्कत सारे करियंडा। ले। ले, तू, ले। ये कितने करियंडा सारे के? बात ना आएगा, कैसे बुलावा जाए? आइडिया। बैठा। Wow, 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 wow. ले, ले। ओ भैया, कुछ देखत ओखत है कि ना है मोबाइल में? ना है हो। अब भाई, का वीडियो वायरल होता है, देखते ही हो ब्या। ना है, ओकरे छोट मोबाइल आए बेचारे। छोट मोबाइल, चला ठीक है भैया, लेकिन जानता है का बा? हाँ। यार, एक किलो ऑर्डर आना, मतलब अपने जो वाइफ है उनका बहुत प्यार और करते हैं उनसे, पढ़ाए लिखाए 2 साल, ओके बाद में एसडीएम बन के उनका छोड़ दें भाई, बहुत तकलीफ होता है, सब तकलीफ होता है भैया। हाँ, महू सुने हो। सुने वही भैया, महू सुने है, का सुने ना है, लेकिन तकलीफ होत बस, सब जानते ही है। ऐसे ना कहे चाहिए भैया के उस हाँ, सही बात। देखा, अब तोहार बियाह शादी होई रहन है कि नहीं? आजकल जमाना बहुत खराब चलता है। बात ये ठीक है कहता भैया, जमाना खराब है, लेकिन का करा जाए हुआ, लेकिन ऐसे ना कहे रहना। हाँ, ऐसे ना करे रहना, का करबा अब? जुग जमाना खराब चलत बा भैया, के कैसे हो जाता, के कैसे बदल जात बा। ऐसे तोहरा मेहरारू ऐसे एक दिन भाई करे, ऐसे बदल जाए। उ का देखत है का? तो वही बात ना, तुम अपने मेरे पढ़ावत है ना? हाँ। पढ़ावत है कि कैसे सही पढ़ेंगे ना? ओ भैया, हाँ। सब बात छोड़ा। हाँ। विकास भैया कैसे उदास बैठे हैं यार? पता ना है, लौट। ओ भैया, का बा हो? पढ़ाई लिखाई के एसडीएम बनाए छोड़ के भाग गए। के? मेहररुआ। ओ, ये ना मेरे को भाग गए। ओ, तारा मेरे को भाग गए। यार, का होत बा यार, ये बतावा। हम तो जानते, तू यार पहले बताओ चाहिए हमें ने। जानता भैया, जिंदगी में कुछ रही ना ये बाटे। जिंदगी एकदम झंड है। का हुआ है? झंड है। कुछ दिन करा, ले ले, और काका ले यहाँ भैंस, तू ले ले भैंस चरावा। सब बात सब छोड़ दे। यार, बात छोड़ चली गई, जा दे यार, तार दूसर बियाह करवाओ। लेकिन यार भैया, हाँ? यार सब देखत हैं वीडियो ना, लेकिन लाइक कोई ना करते हैं यार। जब सही वीडियो बनोबे तबे लाइक देंगे ना। अरे यार भैया, सही वीडियो ना बनत है। हाँ। भैया रे देखत हैं वीडियो ना, देखत हैं ना, यही पे कही थे एकदम अच्छा वीडियो बोला करा ना, समझत हैं ना? अब की भैया ए पर शेयर करे, लाइक करे, कमेंट करे, सब्सक्राइब करे, रिक्वेस्ट है आप सब भैया। धन्यवाद, आज के लिए इतना ही वीडियो, धन्यवाद, जा रहे हम लोग।